धई दी, ना फिर पानी वानी बरसै लागे, नरमाई जाए, त कहबू कि फूँक के धई दिहू, बरी गए। मसालवा बाय नाई दुलहिन घरा? आई कवन मसाला बा घरा? उहै धनिया बा, मिर्चा बा, लहसुन बा, आ बाकी कुल मसाला बजरिया से त मंगावे के परे। आ जवन हुए तवन तबलिक तैयार करा, ओकरे बाद बजरिया वाला मंगाई दिया त आपन मिले के बनाई लिहू, बनाई के डिब्बा में भर के धई दिहू। अरे बूढ़ा, जबले दुकनिया पर का सामानवा ना आए, जीरा, सौंफ, मंगरैल, हींग, कुली ना मंगाबू, तबले घर के मसाला हम जुहाइन के काव करबै? बजत रहन कुल इकट्ठा आइ जात, त कुल इकट्ठा भूज लीत, पीस लीत मिक्सिया में, त ओही लागे बनाई के आपन मींज ऊंज के धई दीत खटैया। आज घाम खुला रहा, करिया रे झुरवाई के धरे है। आज बनाई लियब त सही बनाई, फिर बरसे वरसे त जाए नरमाए। अच्छा ठीक बाटे, आवे दिया भैया का अब्बे, अब भैया से हम मंगाई दियब, जइहे बजरिया से ले अइहे, आपन बनाई के धई दिहू। हाँ, आज उनसे कहि के मंगाई लिया, रोज वादे वादे करत ही है, फिर वह खराब होइ जाए त हमहिन का गरियौबू, कहबू फूँक के धई दिहिस, इतना मेहनत से छोले रहन, झुरवाई रहन। ए, यहाँ आई त गए, कहि दिया अम्मा यही लागे, कहि दिया जाए के लेहे आवे। का वा ए, का वा घाटा बाटे, का वा लइके आवे के बा? हे भैया, इहे अंधिया जवन आवती रही, कुल अमवा बीन बीन बटोर बटोर कुल छोल काट के फैलाए रहन, झुराई गई बा। कहत रहन मसलवा बजरिया से लाई दिया था, त खटैया बनाई के धई दिया तीन। का रे माई, बढ़िया शुद्ध देसी मसाला घर के कुल हम खेती में पैदा कई के धरे हई। कवन मसाला बाजारी से कवन जरूरी बा मंगावे का? बढ़िया घर का शुद्ध देसी चीज मिलाए के अपन बनावतीन ना, मसाला ही ना आए ना घरे। बड़ा आए है। कौन मसाला बा घर में? कौन मसाला से खटाई अचार बनत है? अरे, दू दू तीन तीन बोरिया धनिया हम पीट के झुरवाए के धरे हई, मिर्चा आधी बोरिया धरे हई, सौंफ धरे हई आधी बोरिया, 5-6 किलो ले मेथी पीट के धरे रहन, 2-3 किलो तो सौंफिये रही ही। बढ़िया कुल मसाला खूब अच्छे से साफ सूफ कई के वका भूज लिया, पीस लिया, अब बढ़िया बाकायदे बनाई के धई लिया अचार खटाई। एक काम करा ना, जा तू ही बनाई डरावा ई देसी मसाला में। अरे अचार खटाई ऐसा नाहीं बनतै, वमा हींग लागे, और मंगरैल लागे, जीरा लागे, मिर्ची लागे, लाग धरे यहाँ कुल। हाँ, तो बस इहे एतना लावे के बा ना, बाकी तो कुल घरहिन में बाय। हाँ, तो जबले कुली लउबा ना, तबले बनाउब कैसे? कई रोज से तो कहत हई, "लाई दिया, लाई दिया, बनाइ के धई दी।" उहे जब खराब होइ जाए, तो अम्मा हमहिन का चिल्लइहैं। अच्छा, ठीक बा मलकिन, एक काम करा, घरे जवन धनिया, मिर्चा बा, लहसुन, वका सब आपन तू तैयार करा। अब्बे हम संझवा ले जाब बाजारी, और जवन जवन नाई ना, तवन तवन लेहे आउब, लाइके दे दिया, आपन बनाइ लिहू। अच्छा, ठीक बाटे, आज लेहे आया, भुलाया जिन, ना फिर हम दोबारा बनउबो न करब, झुरउबो न करब। हाँ, इतना मेहनत से छते पे चढ़ा, फिर ओका फैलावा, झुराए, फिर लइके उतरा, चढ़त उतरत हाथ गोड़ कुल पिराए लागत है। दौड़ दौड़ हम छते पे चढ़े जाब ना, पहिले बताइ दियत है। आज लाइ देबा त बनाइ देबा, ना वैसे सरे खटाई फटाई। तू तो यस कहत हू मलकिन कि जैसे लागत हम बैठा रही थी। धाय घरे देखा, धाय खेते देखा, धाय गोरू बछरुन का देखा, यही कहूँ बाजारे जा, कहूँ हियाँ जा, कहूँ हुआँ जा, दिन भर सरवा दौड़ते बीतत है। अरे भैया, वका मन के कवन फरक बाटे? वही तो उहे बनाइ लिए, मांज लिए, बनाइ के खवाइ दिए, वही में जान लिया जग जीत लेहे हैं। देखी बहिनी बूढ़ा के बोली, एक दिन अब्बे मांजे सहिते पड़ जाए, बनावे पड़ जाए तो पता लाग जाए कि कैसे मांजा धोवा जात है। खटिया बैठे बैठे बहुत बात कही इनके आवत है। इनका खाली अपने बेटवा के टहल देखात है। हाँ, पतुआहू के टहल इनका देखाबे नाहीं करत, इनके अँखिया मोतियाबिंद पकड़ लियत है। खैर छोड़ा बहिनी, जाई हम आपन काम करी, बुढ़ियवन का त काम हुए बोले का, जौने जहाँ कमी न रहे बहिनी वहूँ कमी निकारी देइहैं। दिया माई का अपने समझाई पिया, न तो होई जाए लड़ाई पिया नाई। अपने माई का दिया समझाई पिया, न तो होई जाए लड़ाई पिया नाई। देख लिया बेटवा, देख लिया अपने मेहरी का बोली, तब के हमका कहा ना कि माई तही खराब है। अरे जाए दे रे माई, वकरे मुँहे लगबई ना कर। हाँ, हाँ, जानत है, वकरे दिमाग के नटबुंट थोड़ा ढील बा, यही के मारे हमहू नाय बोली। अच्छा, ई बताओ माई, खाना वाना खाए कि नाय? हाँ माँ, भैया खाना वाना तो खाए लिहन, खाए के भई है बैठा थे। तो? हाँ, का बा छोटकी? कहा था बड़का, बड़की जीजी है घरा में? हाँ, हई तो घरा में। कौनो काम रहा का? नाही, बस कौनो काम नाही रहा, वैसे आए रहन तिनची। हाँ, तो जाओ, वही भीतरिया में हईन। का रे माई, हम देखत हई एन्हन बीचे, एनके दूनो के दोस्ती बहुत तगड़ी चलती बाटे। हाँ भैया, सही कहत हा। तू तो जान लिया बहिरे बहिरे हया, कभौ कभार देखत है। हम तो यही दुआरवा बैठी रही थी, 24 घंटा यही देखी थी भैया। पटकी जब मौका पाए तो दन्न से एकरे घर में घुसरी जाए, आ का जानी का वहीं फसर फसर बतलइहैं दुनो। आ जब ई मोट घुघुट्टाही टाइम पे, त ई आइ के घुसरी जात है अपने घरा। आ का जानी का भइया एन्हन वही घरहिन मा फुसुर फुसुर, फुसुर फुसुर, फुसुर फुसुर बतला कराथिन। हाँ रे माई, एन्हन बीचे इनके दुनो जनी क आना जाना कुछ ज्यादा ही हुअत बा। अब का मैटर बा, कुछ समझे में ना आवत बा। जिज्जी, ए जिज्जी। अरे मोरी माई, फिर ई आइ गा का दखिनही भतार काटे? का जानी पैसवा मांगे त नाहीं आवत बिया। आय भतार काटो, जब हमरे हइये ना त का दिया भाई। अरे जिज्जी, तबहिने देखेन पिछुअरवा खड़ी रह्यू, आ जौलिक हम पहुँचेन ना, तौलिक तू घरा मा आइके पहुँचि गयू। काव करती है जिज्जी? हे बहिनी, थोरी खटाई झुरवाई रही बूढ़ा, वही हम कहेन लावा बीन बान के आपन मसाला वसाला भूज के बनाइ ली, आ बनाइ के डिब्बा में भर के धइ दी। अच्छा हे जिज्जी, ई कहत हई ना, पैसवा हमार दइ देती। का बताई बहिनी, पैसवा अबहीं बाई नाई, नाई त दइ देती। हाँ जिज्जी, जब तुमसे मांगे आई थी तब तू इहे कहा थी, पैसवा बाई नाई। कहिया तोहरे हुए, कब तू हमका दियबू? तू तो बहिनी मारे हयू, जीव खाइ ले हयू। हाँ नाही तो लागत बा जैसे तोहर पैसवा लइके हम कहूँ भाग जात हई, गउँवा छोड़ के चली जात हई। नाही जिज्जी, उ बात ही नाई ना, बुढ़वा हमार जानत नाई। आ जइहा जान जाए जिज्जी कि हम तुम्हें पैसा दे हई, वही दिन मारे हमार भद्दारा उतारी ले। यही मारे सोचत हई कि बुढ़ऊ के जाने के पहिले पैसवा वापस लइके चली जाई। अरे दइ दियबै दखिनहा बहिनी, दइ दियबै। तू तो राम धमारे हो एकदम गदहा का हर नादी देहे है। देखा जिज्जी, बहुत होइ गवा। और तू आज हमका पक्की डेट बताइ दिया, जहिया दिए क हुए वही दिन हमें बताइ दिया, वही दिन हम तोहरे घरे आई। एक हफ्ता के बाद दिया, एक हफ्ता बाद आई, वो आपन पैसा लइ जाई। एक हफ्ता, एक हफ्ता तो बहुत दिन से तू कहती है जिज्जी, एक हफ्ता बाद देबै। आ तब से जिज्जी 3-4 महीना होइ गवा, पता नाहीं कै हफ्ता बीति गा, वही पैसा नाहीं दिहू। अरे नाही रे दखिनाही, एक हफ्ता बाद चोराए वराए के कुछ बेचब वेचब तो तोहार पैसवा हम दियब। एक हफ्ता बाद दियब, एक हफ्ता बाद दियब कहत कहत जिज्जी 6 महीना लगाइ दिहू। अबहीं तोहार एक हफ्ता पूर ना भवा बाटे। का जानी कहिया तोहार एक हफ्ता पूर होए तब तू हमका दियबू हमार पैसा। तू तो मारे हउ बहिनी, हमार जीव खाइ लेहे हउ। हाँ नाही तो जैसे लागत बा तोहार पैसवा लइके फुरे हम कहूँ भाग जात हई। कहत हई हमरे पैसवा होइ जात, हम तुहका दइ दियबै। बहुत दिन से तो ऐसे कहती है, पता नहीं कहिया तू दियबू। ए छोटका, ज्यादा नरायु जिन, हाँ, उधार देहे है, कौनो हमका फ्री में नाहीं देहे है, देहे है तो लियबू। हम तुहका ऐसे नाहीं जानत रहन जिज्जी कि लइ लेबू तो दिया नहीं, नाहीं देहन न होई। अरे लेहे है तो का तुहे दियबै न करबै? तुसे तो हम कहन कि हमरे पैसा होइ जाए, कुछ बेचब वेचब तो वही लागे दइ दियबै। कही तो जब दिए के बूत नाहीं रहा तो का करे लियबै किहू? अरे तुमसे बताए नाहीं रहन है कि कनवा महके खरीदे के रहा, वही के मारा लियत है। हाँ तो जब अपने लगे पैसा न रहे ना तो दूसरे के भरोसा सोना चांदी ना गढ़ावा करा जिज्जी। हमका सोझे सोझे बताइ दिया जिज्जी, केतना दिन में देबू, वही दिन हम आई, हमार पैसा मिल जाए चाही बस। जा एक महीना के बाद देबै। अच्छा, अबले एक हफ्ता कहत रही, अब कहत रही एक महीना के बाद देबै। अब एक हफ्ता कहत रहे तो कहत रही एक हफ्ता बहुत होइ गवा, तब जा एक महीना के बाद आयो। हम जैसे जानत हुए तू है ना जिज्जी, हम पैसा कतई ना तुहका दीत। बतावा, अपने बुढ़ऊ के चोरी उनके पैसा हम तुहका दइ दिहन, अब बिहान का हमार बुढ़ऊ मांगे लगिहैं तो कवन जवाब हम उनका दियबै? अरे जा तू बहिनी, तू तो मारे है एकदम जीव खाइ लेहे है हमार। है नहीं तो जा एक महीना के बाद आऊ दियबै पैसा। हम जात हई जिज्जी, एक हफ्ता के बाद आउब, एक हफ्ता के बाद हमार पैसा दइ दिहू और हम कुछ ना जानी। भतार काटब नाही तो मारे हैं दुआर खानी डाए हैं हमार। है नहीं तो पैसा, पैसा, पैसा। जब कहत हई हम काने महके गढ़ाई लिहन तो कहाँ से पैसा दइ दी? और ज्यादा नौटंकी करिए भतार काटब, दियबै ना करब। हाँ। दुलहिन, ए दुलहिन। का बाबा? अरे दुलहिन, कहाँ गई रह्यू? कब से हम तुहार आशा लखत हई, तैयार होई के हियाँ बैठा हई। अरे बाबू, यही से कहूँ गई रहन गउँवा में। अच्छा हे दुलहिन, कहत हई पैसवा जवन देहे रहन, लावा दइ दिया तब। हे मोरी मैया हो, अब काव करी? बुढ़वा त पैसवा मांगत बा, अब कवन जवाब देई बुढ़वा का? का भा दुलहिनिया, जा लाया पैसवा दे हमका जल्दी, हम जाई, देर हुअत बा। का बताई बाबा, पैसवा त हम उधार दइ देहे हई। का? का कहियो? हमार पैसवा काहे के उधार दइ दिहू तू क्या का? अरे बाबू, वैसे एक जनी मांगत रही नी, त दइ दिहन है। अब बतावा भला, हुआँ बिटिया हमार खेत लिखावे ताई पैसा मांगत बिया, हम तैयार होइके बैठन कहन पैसवा लइ ली, आ जाई वका दइ आई, आ तू पैसा हमार उधार दइ दिहू, केका देहे हयू? अरे बाबू, वो नहीं, उनके झिनकू के माई के देहे है। का रे पतोहिया, केसे पूछ के त हमार पैसवा देहे है? का मोटकी के जाए, बहुत चालू मेहरारू बाटे। पैसा दइ देहे हऊ, जानत हऊ, पैसा दिया आए ऊ, अरे कुल खाए के बैठी जाए। नहीं बाबू, कहे है एक हफ्ता के बाद हम दियबै। कहत हई हुआँ हमार बिटिया जमीन लिखावत बिया, हुआँ जाए के बा पैसा लइके, आ तू कहत हई एक हफ्ता के बाद दे। तो बाबू बाद में लइ जाए दइ दिहा। तोका मटकी काहे पैसा तू दिहू, हाँ? काहे पैसा दिहू हमार? कान खोल के सुन लिया दुलहिन, हमका जाए के बा यही लागे अपने बिटिया के यहाँ, और तुरंत हमका पैसा चाही यही लागे, चाहे जैसे तू लाइके दिया। जैसे पूछ के तू पैसा लइ जाके दिहू ओका मटकी का। अरे बाबा, कहे हैं कि एक हफ्ता में देबै, एक हफ्ता बाद देइहे तो हम लाके तुम्हें दे देब, और ले जाके बिट्टी के दे आया। हम कहत है दुलहिन, हमसे बुरा केउ होए ना, बताई दियत है, हाँ, कि तब यही लागे हमार पैसा लाइके दिया। बादी बादी में ना लेके जाबे, तुरंत यही लागे जा मांग के लेके आवा हमार पैसा। बाबा, उहे पैसा मांगे तो हम गई रहे ना, दिहिन ना, कहिन एक हफ्ता बाद देबै, एक हफ्ता बाद देइहे तब दे दियब, ले जा दे दिहा। हफ्ता बाद, महीना बाद ना, हमका यही लागे चाहिए हमार पैसा, यही लागे तुरंत हमार मांग के लाइके दे पैसा। अबहीं बाय ना उनके लगा पैसा बाबा, जब देइहे तो ले जा, ले जा दे आया। भाई चाहे ना हुए, कल्ले में जाए चाहे जहाँ से हमें पैसा लाइके दे, पैसा तुरंत हमका चाही। अच्छा ठीक बा बाबा, जात हई फिर से कहब, अगर देइहे तो लाइके दे देबै। जा, जा तुरंत पैसा मांग के लेके आ हमार। हाँ बहिनी, हम तो गजब फंसाई फंसन। बड़की जीजी कहीं बहिनी हमरे लगे पैसा नाई ना, मौके पे दे दिया, आ तुमका हम दुइ चार दिन में लौटाई दियब। दुइ चार दिन कहत कहत बहिनी आज 6-7 महीना होई गवा, लागत बा 6-7 साल के बाद देइहे का। सोचे रहन बुढ़ऊ जाने न पइहे, आ लाइके धई दिया पैसा, तवन लागत बा गौवा गोहारे होई जाए। ओ देखा भैया, ई दशा देखा इनका नानी के। इनका हम पैसा दिहन धरे का कि दुलहिन लिया जोगाई के धई लिया, जब हमें काम लागे तो हम लियबे। ये चली हैं सखियाना जोड़े, गौइया गोहार के पैसा बांटती हैं। यहिले भइले हम बंकवा में जमा कर आए हुई। बतावा ले, लेक ताईं तो बहुत तेज रहिन ही, अब पैसा दिए के नाम नाहीं लेती हैं। 6 महीना से हमका दौरावती हैं। जी, ए जीजी, भले हमार बुढ़वा जनतौ नाहीं रहा है, भले भले रहा, अब तो हमार बुढ़वा जान गया, हमार जीव खाई ले। चलत हई आज कह दे हमार पैसा दिया चाहे जैसे दिया। केउ बाय नाहीं का इनके घरा? जीजी। का बा छोटका? कहत हई बड़कऊ, जीजी कहाँ गई? अरे अबहीं तो रही यहीं घरहिन। अबहीं थोड़ी देर भवा गई खेते मिर्चा लावे हरियर। का कौनो काम रहा का छोटकी? देखत हई केउ नाहीं हमरे घर आवत है जात है। ए का बताई बड़कऊ, बड़की जीजी हमसे पैसा ले हैं 10,000 उधार। 10,000 रुपया उधार? लेकिन केथुक ताईं? ए नाहीं पता बा बड़कऊ, काने मा के बनवाए हैं सोने के, उहे कम परत रहा तो हमसे कहिन दे दिया, हम तुहे दे दियबै। ए हमरे मैया रे मैया रे, मोरे बापा रे बापा, उधार पैसा लइके ही गहना गुरिया बनवावत बिया। हम कहित का करे त दिए लागे छोटकी ओका पैसवा। का बताई बड़कऊ, बुढ़ऊ हमरे पेंशन पाए रहे, हमका दे रहे धराई का, कहिन लिया धई दिया। और ये गई मौके कहिन कि पैसा हमें दे दिया, तू गहना बनवावत है, और जब ले तुहे काम लागे तब ले हम लौटाई देबै। तब से 6 महीना होइगा, पैसा वही नहीं लौटावती हैं। अरे हमरे बापा रे बापा, अरे मोरी मैया, हम का बताई एकै मटकी के। ऐसे हम कहन कि शांति रहू कुछ दिन ले, पैसा होए दे हम बनवाए देबै, लेकिन ई ना, ई कर्जा उधार लइके पता ना कब जाए के गहना बनवाए लिहिस। का बताई बड़कऊ, हमरे बुढ़ऊ पैसा मांगत हैं, अब कहाँ से हम उनका पैसा दी? तबही नाई रहन मांगे, कहिन कि जा एक हफ्ता बाद लिहू। आज हमरे बुढ़ऊ जात हैं अपने बिटिया खिया, वह जमीन खरीदती हैं, उनका पैसा दिए जात हैं। हमरे जीव का लागा है, जा पैसा लइके आवा, पैसा लइके आवा। अब हम का करी बड़कऊ, तू ही बतावा। अरे का बताई छोटका, ई मटकी ना, ई मटकी हमें जिए ना दे। अच्छा छोटका, तू जा घरे, अब इनका मटकावावे तब इनका हम बताई थी। बतावा, बतावा ना बड़कऊ, हमरे बुढ़ऊ बहुत जोर बिगड़ाए हैं, हमका पैसा देवावा, हम पैसा लइके जाबे। बुढ़वा हमार हमका घर में हलाई ना दे। अरे छोटका धीरज धरा, अब हम कही थी जब पैसवा दिया ही लागी हू, कब हमसे पूछी हू, तब तो लबर लबर दे दी हू। हम ना जानत रहने तनी बड़ी दगाबाजी करिहे जीजी हमरे साथे। हाँ, तो जब बिना पूछे जाते देहे है तो थोड़ी सबर करा, जा चुपाई मार के घरे अपने आवे दिया मोटका का, अब उनसे हम समझी थी, ओकरे बाद कहूँ न कहूँ जुगाड़ करके तुहार पैसा हम दियब। जात तो है बड़कऊ, जल्दी हमार पैसा देवाई दिया। बतावा हो भैया, ई मटकी हमका एकदम जीते जी मार डरावे लागी बाटे। उधार पैसा लइके गहना गुढ़ावती है मटका। का भा भैया, के गहना गढ़ावत बा? अरे माई, तोहरे मटकउ जवन है। अबहीं का रही कलुआ के माई, और जानत है माई, जवन रोजे हरदम हरदम आवत रही कलुआ के माई, उ मैटरवा हम समझ जान ही गए आज। हाँ। कलुआ के माई से 10,000 रुपया उधार लइके मटकी सोने के गहना बनवाए बा। अरे मोरे मैया रे मैया, आखिर ई काव करइया बाटे भैया? अब बताई माई, हमसे कहती रही कि हमरी ताय बनवाई दिया काने मह के, टूट गबा। हम कहन तिनची धीरज धरा, पैसा हुए दिया, हम बनवाई देबे दुई चार, एक आध दुई महीना के अंदर में। लेकिन हम ना जानत रहनी कर्जा उधार ले ली। अरे भैया, अगर हमसे कहे हुआ थी मटकी, तो हम अपन पुरान धुरान जवन धरे हई, उहे बदल के ओकरी ताय खरीद देहे हुआ थी। का कवन जरूरी रही कर्जा उधार लिए का? बताओ माई, कलुआ के बाबा पेंशन पाए रहे, उहे पैसा में उठा के कलुआ के माई देहे रहे। अउ आज जवइया हैं अपने बिटिया खिया, खेत वेत जानो लिखावत बिया उनके बिटिया, अब पैसा मांगत हैं। बताओ, बेचारी दौड़ दौड़ आवत बा इनसे पैसा मांगे, अब कहाँ से ये पैसा दिए, पैसा हइये नाहीं ना। ए भैया, तोहार मेहरारू जहाँ तक करे ना, बिना की डराए अपने पूरे घर में का। चिंता ना करा माई, हाँ, आज मत आओ, हाँ, बता देंगे हम खबर ली। आई गई दुलहिन, का भा, दिहिन पैसवा? नाही बाबा, पैसवा तो नाही दिहिन। का? नाही दिहिन पैसवा? काहे नाही दिहिन पैसवा? हे बाबा, मैं गई हईन खेते मिर्चा तूरे, अउ नहीं बड़कऊ रहे, तो मैं कहिन कि तू जा घरे, अब्बे अइहैं तो उनसे हम पूछब, अउर फिर जुगाड़ कइके तोहार पैसवा देबे। कहिया दइहा जुगाड़ कइके, हैं? कहिया दइहा जुगाड़ कइके? 6 महीना से पैसा दइके बैठी हयू, 6 महीना से अबहीं तक उनके पैसे जुगाड़ हुअत बा? आज हमका इतना अर्जेंट काम बा, बिटिया हमार खेत लिखावत बा, ओका पैसा दिए हमें जाए के बा, और कहत हैं या जुहाए तब दियबे। चल हमरे साथे, हमका लइके चल, लइके चल बनवरिया घरे। अरे हम का कही पतोहू तुहका कि बिना जाने समझे जवन तू ओका मटकी के पैसा दइ दिहू, ओकरी केतना चालाक मेहरारू गउँवा भर मा केहू ना आई ना। अरे बाबा, हम का बताई, हम जानत ही नाहीं रहेन इनके बारे में, पहली बार फंस गएन, दोबारा थोड़ा इनके चक्कर में हम फंस। अच्छा चल ते हमरे साथे चल, देखित कैसा नाहीं पैसा दियती। का बताई हम दुलहिन, जवन जवन तू काम करती है ना कि हम कुछ कहत नाहीं हमसे बनत बा। हाँ, कबो जिंदगी मन के घरे हम जाइत नाहीं, लेकिन आज तोहरी जाति हमका जाए के पड़त बा। चला बाबू, अब का करी, अब तो दई के फंसी हइये है। जानत है बाबू, हम अपने मने थोड़ा ना पैसवा दिहन है, वही दिने दिहा तू हमका धरे का, अब पैसवा धरे हम जाती नहीं, इतने पाए के पहुँच गई, अब पैसवा देख ली हमरे हाथ में, तो चट्टे मांग ली, कही बहिनी हमका बड़ा अर्जेंट बाटे, दे दिए तू, आ हम तुमका एक हफ्ता में दे देबे। हाँ, दिया तो हई एक हफ्ता में, 6 महीना से हमका एक हफ्ता नाहीं भवा बा। अब का कही बाबू, हम इनके बारे में जानत ही नाहीं रहन, एक मारा दे दिहन, अब कान पकड़त है, दोबारा कभौ दियबे न कर। सरऊ, मेहरारू पढ़ाए पहिराए नाहीं पावत है, हमार घर लूटे के ताईं पठावत है, हमार घर लुटाई है मेहरारू से अपन। चलत है, अब्बे बताई थी जौन बड़का बादशाह बनत है सरऊ। आवा आज मटकाऊ खेते से, आज उनका खैर नाई न। आइ गई मटकाऊ। अरे का बा? जैसे लागत बा हम कहूँ सऊदिया वऊदिया से कमाई के आवत है, हमरे स्वागत में माई बेटवा खड़ा भवा है। सऊदिया नाय, तू कामे बहुत महान करे है, तबे तोहरे स्वागत में खड़ा है। का भवा? पहले तू ई बतावा मटकाऊ, केसे पैसा लइके तू काने महके बनवाई हू? हाँ, त का भवा? काहे का? काहे के इतना तिखार के पूछत हा? ले होबे केहू से, तुहसे कवन मतलब? नाही, यही लागे तू हमका बतावा। दिमाग हमार जिन खराब किहू मटकाऊ, बताइ देत हई, हाँ। यही से तो हमार दिमाग खराब हुआ था। कहत रहन कि कनवा महका हमरी ताई बनवाई दिया, बनवाया, हाँ। कहो हे मोटका हे, ई बतावा, उनसे नाय मतलब बा, त केकर कमाही दियबू कर्जवा, आय? केकरे बल पे तू लीही हो? केकर कमाही तू दियबू? हमार कहे के मतलब, एतना दिन से हम कहत रहन है, त काहे ना हमरी ताई बनवाई? वही ना बनवावत रहे, एक्कौ का आखर हमसे कही हू, कही हू एक्कौ दाई हमसे? एकरे माने हम ना लइके दियब, त तू कर्जा लइके बनवाउबू? कर्जा ना ले है, उधार ले है, उधार ले है, उनका दे दिया भाई। हाँ, दियत तो है, 6 महीने से लइके बैठी है, आए तो रही है भीख मांगे, दिहू, आए तो रही है भीख, दुई दाई दौरी आई, तबहिन देखे ना आई रही, घर में बैठी रही हूँ, अबहीं फिर आई रही, अबहीं है जाती बाटे। बतावा, तुहें कवन जरूरत रहत है उधार पैसा लिए का? हाँ, तो ले है तो दिया भाई ना, मार बहुत करत है। हम कही तू हमसे का करे तू लियाई लागू पैसा कर्जा, हमसे नाहीं कह पावत रही हूँ। कहत तो रहन है, केतना दिन कहन है, कहियो लियत रहा है? तुमसे कहत रहन है कि एक दुइ महीना बही रुक जा, फिर आराम से बनवाउब तोहरी ताईं। त मार तू छरछरान रही हू। बहुत दिन से तो बनवावत हा तू, बनवावत बनवावत दू लड़का के माई होइ गए, अबहीं एक्को गहना बना नाहीं। काट कपट चालाकी कइके ना कौनो चीज बनवाइ ली, त ऐसे पहिरे बिना तरसी। इतना दिन से कहत रहे बनवाइ देबे, बनवाइ देबे, काहे ना बनवावत रहे? अरे पैसवा मिले तब तो बनवाई दी कि जाई तोहरी ताई डाका मारी ली मटका। 50 दाई कहेन इनसे कि पैसा मिले दिया, आराम से फिर बनवाउब। हाँ, हाँ, सब काम तो तोहार आरामे से हुआ था। पता नाहीं काहे कौने जमाना में, कौने जिंदगी में तोहरे पैसा हुआ तो तू हमरी ताई गढ़ौत्या, तबले बुढ़ाई जाइत, पहिरे के रोजी न हुआ। अब पहिरे ओढ़े लायक है तो बनवाई देते नाहीं है, जब बुढ़ाई जाब तब का बनवाई के दई है। बतावा, तू इतनी भारी बेइज्जती हमार करावत यहा, जौने मनई से तू पैसा लइके आए हो, उनसे हमार तनकौ नाहीं जमत। करा जाए तो लेहे है, ये हमार कौन बहुत भारी बेइज्जती बा कि केहू खिया डाका वाका डाल देहे है। हाँ, हाँ, बेइज्जती कहाँ बा? कर्जा लिए चोरी करे, चोरी चोरी कर्जा लिए, एमा बेइज्जती नाहीं ना। हम कहे बूढ़ा ज्यादा बोली जिन, बताइ दियत हई, हाँ। तू ना लिए तू कहूँ कर्जा पाती, ना लिए तू कर्जा। सब मनई लिया था कर्जा, जानी कि नाहीं? जब मनई जरूरत रहा था तो सबही कर्जा पाती लिया था। माने चोरी और ऊपर से सीना जोरी। अपर पेलई बतलाती हा तू। बतावा, गलती किहे हयो, ऊपर से तू मानक नाहीं तैयार हयो। कहित कहूँ डाका डावे त नाहीं गई रहन है, उधार त लेहे हई, काहे एतना बवाल मचाए है तोहरे माई पूत हमरे जीव का? केकरे बल पे लेहे है? कर्जवा केकरे बल पे लेहे है? केकर कमाही दियबू, हैं? केकर कमाही दियबू? ये नहीं कमाही दियब बूढ़ा, तोहरे बेटउवा कमाही दियब, ना धान गेहूं बेच के दियब, और कहाँ से दियब? अरे दियबू ना धान गेहूं बेच के, बेचिउ धान गेहूं। काहे ना बेचब बूढ़ा? केथुक ता मेहनतिया करत है दिन रात एक कई के। बेच डरा, जा, घर दुआर, खेती बाड़ी, राशन पानी सब बेच डरा। और गढ़ा ले जेतना गहना गढ़ावे के होए, और उहे गहना पहिर के बैठू, उहे गहना देख देख पेट भर, और उहे गहना पहिर ओढ़। तो बात तो है बूढ़ा एतना, काहे ना दे दे तू पेंशनिया आपन निकलवाई के, दे दिया। कही हूँ हमसे एक्कौ दाएं, नाव लिही हूँ एक्कौ दाएं हमसे, तू हमसे कहे हुआ तू, तो चाहे हम आपन पेंशन निकलवाए के दीत, चाहे आपन गहना तुराए के दीत, कैसन कैसन दियबै करित। बतावा, कही हूँ एक्कौ आखर हमसे, हैं? गेहूं चाउर बेच के तू कर्जा दिए के भरोसे रही हूँ? धान गेहूं बेचबू, आपन लुगा बेची डारा, बेची डारा लुगा लहंगा, खरीद लिया गहना। हाँ, तो अब बनवाई दिया बूढ़ा, अब तो कहा थई, कहा थई, अब बनवाई दिया, दूसर बनवाई दिया। हे, हे, मटका हे, यहरिया लखा, उल्टा ना बोलू ना, जवन तमाचा मारब ना, खरीद के जा भुइयां परबू, हाँ। इहे मरइन के बल पे तो जीतत है तू, कुछ कहा तो खाली मारे के धमकी दई है। नीचे ना होई, ऊपर ही रही, हाँ, माइन रही बनी। बतावा ले, अबहीं गलती हुई किहे हैं, ऊपर से मानक तैयारो ना होती हैं। कहो हे, ई बतावा, हमसे ना जीत्या हा, तब आपन मेहरारू लगा के हमार घर लुटवावे पे लाग है या? बुढ़ऊ नाही तब। हियाँ आवा तू, हियाँ आवा, पहिले तो बताई, हियाँ आवा तब। हे, हे, कॉलर जिन पकड़े हमार, का करबा, मरबा तू हमका? आहाहाहा, बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत मिठान रही बड़की जीजी और दखिनहा। हमसे ऐसे थी दोनों जनी बोलत ही नाहीं रही बहिनी, एतना दोनों जनी पटरी जमी रही, एतना जमी रही कि एकदम जैसे लागत रहा कि इनके दोनों जनी जोगे केहू हइये नाहीं ना, एतनी पक्की दोस्त। अब मिठाई में किरौना परा, अब मजा आए। दखिनाही से कहन कि जीजी के पैसा जिन दे, नहीं मैं दिए नहीं है, लेकिन हमार बात मानी ना, हमसे झगड़ा कैली ही। अब भुआ गए। नाही, नाही, मारब ना हम तुहका। जवन कहत हा तू कि मेहरारू मिलाए के हमार घर लुटवावत हा। हम कवन घर लुटवावत हई तोहार, हाँ? हम तो जनता ना आए रहन कि पैसा ले हैं ये तुहसे। उ तो है कलुआ के माई आई ही, कहे लाग तो फिर वही लागे भाई पुछौल भाई तब जाने पायन। बतावा भला, हमार पतोह सीधी साधी बाटे, ओका पगलुआए के तोहार मेहरारू पैसा लइ लिहिस, अब दिए के नावै नाहीं लियत बिया। अरे हाँ, बड़ी सीधी साधी भोली बाली बा इनका पतोहिया। सिखाई दिया पूरे गौवा का सीधी साधी बा। एतना ना सीधी साधी बाटे कि हम जबरदस्ती तोहरे पतोहिया से पैसा लइ लिहन। जब दिहिस ही त लिहन है। कहत हई हे मटकाऊ, अब बोली जिन, ना यह ठेहुनिया घुरिया से देबा बा तोहरे मुँह में, हाँ। बहुत बझाए के झगड़ा तब के चली हऊ बोले। नहीं, पूछ लिया, हमरे पतोहू से पूछ लिया, पूछ लिया, उ जबरदस्ती पैसा दिहिस या ना का? देखा बड़काऊ, हम झूठ ना बोलब। हमरे एक ठो लड़िका बाटे, लड़िका कसम खाए कहत हई, हम अपने घरे बाबा हमार पैसा निकाल के लइके आए, आ हमका कहिन लिया दुलहिन का धई दिया, आ जब कहूँ जरूरत लागे तब लियबे। आ उहे पैसा हम गिनती रहन, गिन के धराइन जाती रहन, तैसे जीजी हमरे घरे पहुँच गई। त कहीं बहिनी के पैसा आते, बहुत ढेर के पैसा लेहे है। हम कहन बाबा पेंशन पाए रहे, उहे ले जाती धरे। त ये कहीं कि का करे धरे जाती है बहिनी, धरे रहबू तोहार ऐसे धरे रहे, और आखिर कौनो काम अउबे न करे। एक काम करा, हमका दइ दिया, हम गहना गढ़वैया है, गहनवा लइ ली, ओकरे बाद हफ्ता 10 दिन के बाद तुहैं दइ दिया पैसा। झूठ ना बोलत है बड़कऊ, इहे खड़ी है बगले, चाहे पूछ लिया, सही कहत है कि ना? कहो मटका, कही हूँ कि ना कही हूँ? हाँ, कहन तो हइये, तो का होई गवा? उधारे तो मांगती रहन है। हाँ, तो वह 20,000 रुपया हमसे लइ लिही तुरंते। कहीं बहिनी चिंता ना करा, हफ्ता 10 दिन के अंदर हम लौटाए देबे। अब हमें कौन पता रहा ये 6 महीना साल भर दिए नहीं है, नहीं हम देहे थोड़ा होई। अब बोला मटका, अब बोला, सही कहत बिया कि ना कहत बिया? अरे कहे रहन दिए का, जब पैसा नहीं जुहात बा तो कहाँ से दइ दी? अब जहिया पैसा जुहाई दे तहिया दइ दिया भाई। हम कही थी भैया, इनका मोटका के इतना कवन जरूरी रहा, कवन अर्जेंट पड़ा रहा, गौने जाती रही ही, जौन इनका इतना जल्दी गहना बनावे जरूरी रहा। अरे माई, हम काव बताई, एकरी जाती हमार मूड एकदम खराब। कहबा काव, बिटिया हमार गहना गुरिया धरे हुए चल के लूट लिया। देखा बाबा, उल्टा जिन बोले, बताई दिया थई। खड़ा है, चुपाई मार के खड़ा रहा। ए बड़कऊ, बोला जिन, तू अपन पैसा लिया, ठीक बा? अब तो गलती केहन है, लेकिन अब चुपाई मार के खड़ा रहा और अपन तू पैसा लिया, बस बात खतम। हाँ, पैसा दिया, पैसा दिया हमका, हम पैसा लेके जाई। और हाँ, एक काम और करबे, ई जौन सखियाना जोड़े है ना, आना जाना हम इनका बंद करब, एकदम खतम कहानी। अरे हमरे शौक नाई लाग बा तोहरे घर से कौनो रिश्ता रखे का, बहुत व्यवहार बनावे का। काव कही, हमरे घर से बोल चाल नाई रही, लेकिन ई मोटकी जाति चाहे जवन हुए, तोहरे घरे से हमार जमबे नाई करते। यही के मारे तो हम कई साल से छोड़ देहे है, उठना बैठना, नेवता हकारी सब त्याग देहे है। हाँ, तो हमरे घरे वाले नाई तरसाए हैं तोहरे घरे से व्यवहार बनावे का। नाही बूढ़ा, बोले चाले ना टोला पड़ोस में, ऐसे गूंगवन खान बैठा रहे घर में भूत अस, न हंसे न बोले। बियाह गवन का होइगा बाटे, जैसे काला पानी के सजा होइगा बा, न केहू से बोला, न हंसा, न कहूँ आवा, न जा। ज्यादा उल्टवासी करबू बूढ़ा, चली जाब नैहरे, यहीं रहबू फैला हरे। गलतिया तो मोटका किहन हई, लेकिन सुना छोटका, तुहैं हम बताए दिए थे आज कि पैसा वैसा दिए के पहिले एक दाईं घरे वाले मनई से जरूर पूछ लिया करा, बाद में फंसे वाला काम ना हुए। बतावा, अब्बे तू हमका बताए पैसा देहे होतिउ, तो हम अपने पैसा देवाए न देहे होई। हाँ, तो ये पता चल गया बा ना, लावा दिया। अच्छा सुना बड़का दादा, तू चुपाई मार के जा घरे। अब्बे हम कहूँ न कहूँ, चाहे जहाँ से, चाहे खेत बेच के, चाहे अनाज बेच के, चाहे कर्जा उधार लेके, हम पैसा लेके आवत ही तोहरे घरे, तोहर पैसा हम दे दिए। हाथ जोड़त हई, हमरे दुआरे कचा कचा ना करत जा, कचरबा ना करा, जा अपने घरे बैठा। अब्बे हम पैसा लेके आउब तो खुदे वहीं लाके दे दिए। कचरवा हम मचाए ही कि कचरवा तोहरे सब मचाए है? हम तो कहन शांति से चली, अपन पैसा मांग ली, पैसा हमें दे दिया, हम शांति से चला जाब। देख लिहू बहिनी, ज्यादा मिठाई के नतीजा। टोला पड़ोस के मेहरारून से बहिनी, ज्यादा मेल व्यवहार रखइन का नाई चाही। आ एक चीज और बहिनी, पैसा कौड़ी के मामला में तो बिल्कुल ना ढिलाही करे के चाही। जबले घरे वाले को मंजूरी ना रहे, तबले केहू पैसा न लिए और न दिए। पैसा उधार बहिनी वही मनई के दिए, जे समय से लौटाए दिए। नाई बहिनी, जैसे हम दौड़त दौड़त गोड़ पिरवावत हई, पछतात हई, वैसे तोहरे सब जनी पछताबू। तो सबही भैया बहिनी दीदी लोगन का हमार कार्टून कॉमेडी वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक कर दिया जाए। और हाँ, जाते जाते चैनल को सब्सक्राइब करब मत भूलत जाया। और हाँ भैया बहिनी लोग, जाते जाते प्यार भरा कमेंट जरूर लिखत जाए।